यो बताओ, मैनेजरो नहीं कहे, तू हमार काम ना करे के होए तो ना करो, साफ बता देउ। तो ये फाइल ले हम नोच के फाड़ के ताप ले जाए हैं, फिर दौड़ावत काहे हो हमका? चिल्ला क्यों रहे हो इतना, है? क्या काम है, बताओ। हमसे ज्यादा कानून है ना करे, काम हमार जौन है वो युद्ध तुम्हरे सामने पड़ा है, ठीक है? यो काम हमार देखो, 15 दिन से चक्कर लगा रहे हैं बैंक के, और हमार काम नहीं हो पा रहा है, यो तनुक सारा काम होए, खाली साइन करे का है तुम्हारे। ठीक है, फाइल रख दो, बाद में जाओ, देख लेंगे हम। फाइल का ये देखो। जो काम होता है तरीके से होता है, तुम्हारे चिल्लाने से कोई काम नहीं हो जाएगा, बता दे रहे हैं हम। तरीका के बाद तेल ले, इका काम ये देखो, 15 दिन से का कोई तरीके तुम्हारे नहीं बन पावा है, 15 दिन से चक्कर काट रहे हैं, चकिया से नाच रहे हैं बैंक में, कहूँ यहाँ बैठन, कहूँ वहाँ बैठन, यू काम ये करो, ठीक है? ज्यादा हमसे दलाली ना करो, और दलाल तो तुम बहुत बड़े वाले हो। दिमाग संभाल के बात करो, बता रहे हैं, दिमाग ठिकाने रखो, बता दे रहे हैं। तुरंत बाहर अभी फेंकवा देंगे बैंक के, बता रहे हैं हम। नौटंकी है ना करना, काम यहाँ कोई तुरंत नहीं होता है, हर काम चेक होंगे, कागज चेक होंगे, हर चीज वेरीफाई होगी, तब जाके लोन पास होता है। ऐसे थोड़ा खट से उठा के दे दिया तुरंत लोन। ये इतने कागज 15 दिन में चेक भे और सारे कागज जो है फाइनल है, इस पर साइन करो हियाँ पे यहाँ, ठीक है? और तुम ये सब देखो, ये फटे से, हमका ज्यादा टाइम नहीं है। ज्यादा चिल्लाओ ना, चलो बाहर निकलो, बाहर निकलो, हम बाद में देख लेंगे, जाओ। बाहर निकले? हाँ, बाहर निकलो, चलो बैंक के। हम बाहर निकले, तुम तो निकलिहो नहीं। धमकी दे रहे हो? धमकी हम नहीं दे रहे हैं, हमार काम करा दो जाए। 50,000 हमका लोन लेके रहा है, 15 दिन से दौड़ रहे हैं, लोन हमका काहे नहीं मिला? जब पूरे कागज हमार हैं वो, तो ये लोन हमका दो। जब बैंक में पैसा हम हियाँ जमा करे थे, तो ये लोन कहाँ ले अब जाए? हमने मना किया कि लोन नहीं देंगे? तो देव, देव ही देव लोन। हैं? देव। तो मिलेगा, टाइम लगता है इसमें, इन सब चीजों में टाइम लगता है, तब जाके पैसा मिलेगा। समझ गया कि नहीं समझ गया? टाइम ना लगा मैनेजर साहब, हमार किसानी जो है पछेली जा रही, 15 दिन लेट होइगा, गेहूं को आवे तो हमका इनका कर्जा दे दो तो हम अपन खेत में काम चालू कराए। जाओ, काउंटर नंबर 3 पे जाके जमा कर दो, जाके जाओ। तुम्हें जी हो। हम जाएंगे? कौन? तो हमारे पास काम इतना ही, तो जो कोई आए उसका काम लेके चल दें, दौड़ें। काउंटर नंबर 3 तुम जाओ, हम पाँच दाएं दौड़ चुके हैं, वो बताओ थे 4 नंबर पे जाओ, 4 वाला बताओ 2 पर जाओ, 2 वाला बताओ 6 पर जाओ, और तुम बताओ 3 पे जाओ। अब ये लेके जी हो तुम, ये उनका पकड़ो। अजीब आदमी हो, तुम्हारे समझ में नहीं आ रहा, हम तुमको समझा रहे हैं। ये कोई काम हमारी जेब से पैसा थोड़ा हमको देना जो हमको तकलीफ है, कोई परेशानी। हमको तो सरकार का पैसा है, कागज तुम्हारे सही होंगे, सब चेक होंगे, वेरीफाई हो जाएंगे, तो तुमको लोन मिल जाएगा। जेब से नहीं देंगे तब है कि पर साइन करो, उनका बोलो कि वो काम हमारा तुरंत ही कराए। यहाँ हमारा दिमाग पूरा पागल हो गया 15 दिन में। तुम्हारे कहने से नहीं होगा, समझ गए ना? करो इनका। फाइल रखी है, जाओ बाहर जाओ। फाइल उठाओ इनका, ये काम करो, बाहर हम जाइब नहीं आज। हमारे पास और भी बहुत सारे काम हैं, सिर्फ तुम्हारी ये फाइल एक थोड़े है, यहाँ पर इनका करो, इनका करो, हम और कुछ जनते नहीं, इनका करो। जी, पागल जाहिल आदमी हो तुम। पागल हम हुई गए हैं तुम्हरे के चक्कर में, यहाँ 15 दिन से दौड़ रहे हैं। चलो बाहर जाके बैठो जाके, अभी हम बुलाएंगे, जाओ। फाइल हम देख लिए, बाहर जाके बैठो जाके, हम बुला लेंगे। देखो इनका फाइल देखो। अभी हम नहीं देखे, अभी दूसरा हम काम कर रहे हैं। देखियो यार, काहे नहीं, जब तुम कोई काम नहीं कर रहे हो, देख लो, देखे में का जा रहा है तुम्हारा। अरे मैनेजर साहब, ओ मैनेजर साहब। क्या बात है, बताओ। हमार चेक लगी है 50,000 रुपया के। जाओ काउंटर नंबर 3 पे जाके दिखा लो जाके। अभी तो दिखा गए, वो तो आपके पास भेजिन हमका। अरे यार, हमारे पास नहीं, उनके पास जाके दिखाओ जाके। अरे हुएँ दिखाए, वही हमसे कहेन कि वो आपके पास जाओ। चिल्ला काहे रहे हो इतना? ये देखो, आराम से बात। यही बात है। चिल्ला नहीं रहे हम, देखो, ठीक है, हमार पैसा निकाल दो, हम जाई। पैसा निकाल दे? हाँ। हम पैसा तो अपनी जेब में रखे हैं क्या? वहाँ जाके पता करो कि सर्वर चल रहा है तो जाके पैसे निकलवा लो। सर्वर चल रहा है, हमसे कहिन वहाँ जाओ, मैनेजर से बात कर। हाय दादा रे, यहाँ तुम्हार सबका नाटक। उधर प्रधनवा आवत है, तुरंत ही पैसा बैगन लेके जाते, नरेगा के पैसा लेके गवा, सर्वर चल रहे। अरे हम निकरावे आए, अब तो चले नहीं रहा, सर्वर ही डाउन है इनके सबके। दलाली कम कइ दो मैनेजर साहब, न चल नहीं। तुम अपनी जबान संभाल के बात करो, बता दे रहे हैं तुमसे। अगर हम तुमका हड़ताल कइ दे या बैंक बंद हुई जी। अरे अपने पैसा ले मिया भैया, ई 500 चक्कर दौड़ावत है। हाँ, यहाँ ही 15 दिन से दौड़े हैं। कोई भैया बीमार होए और दवाई ववाई ले जाए खोए तो हियाँ पैसा निकरावे आओ तो 2-3 बजा देत हियाँ। तो हुआँ जाइयो तो 4-5 बज जाते दवाई लेत मियाँ। अरे वापस आवत में रात हो जाते। सर्वर नहीं चल रहा तो हम क्या करें? अपने हाथ से अरे अबहन प्रधनवा आ जाए, तुरंत इनका सर्वर चले लगे। बाहर 500 आदमी बैठे भैया, जाम लगाए हैं सीधा है। हाँ, हाँ, हाँ। बुजुर्ग आदमी देखो कितना बैठे है। बुजुर्ग आदमी कहाँ का भैया, वही सब पेंशन पैसा निकरावे आए हैं, लेकिन अभी इनसे बता दीन कि सर्वर नहीं चल रहा है। तो बाहर वो दलाल का कहा थे, 5000 रुपया हमका दो, अब है ना पैसा निकल। वो हमसे मांगत रहा 5000, जब सबका 5-5 हजार दे दो तो हमारे बच्ची का, हम किसान आदमी, हम का करब? सही बात है। बूढ़ आदमी बैठ, इनका काम कराओ, इतनी दलाली ठीक नहीं है। देखो भैया, इधर सुनो, इधर सुनो, हमार चेक 6 महीना लाग होई गई है, हमार पैसा दे दो भैया, हम जाई। हमरे गन्नन में यहाँ 5 डारे है और अगर लेट होइगा तो सोच लो तुम्हरे खातिर बहुत बुरा होई। क्या बुरा होगा? क्या कर लोगे? का बुरा होई? कहीं हम बता रहे हैं, बाहर निकल जाओ तुम लोग, नौटंकी ज्यादा कर रहे हो। अभी बुला के पुलिस डंडे पड़वाएंगे बस। बुलाओ पुलिस, अबहिन बुलाओ पुलिस। अबहिन बुलाओ पुलिस। पुलिस बुलाओ तुम, पुलिस। डेराइत नहीं है पुलिस जितनी उलिस के, ठीक है? काली करतूते तुम कइ रहे हो मैनेजर घूसखोरी, पुलिसों वाले ने तो पता चले कि तुम का कइ रहे हो। बैंक में बैठ कौन गुल खिलाए रहे हो। करो, फोन करो। अरे, चलो बाहर निकलो, चलो, चलो बाहर निकलो। भैया। हाँ, हम तो कहे बाहर निकल, तुम तो निकलियो नहीं, आओ बाहर, बताओ। अरे, ये इतने हराम दलाल आदमी है कि पूछो, हराम खाए वाले हैं, घूसखोर आदमी। पैसा दे दो ना, बहुत बुरा होई मैनेजर तुम्हरे साथ, बता रहे हैं ना हम। पैसा हम कह रहे हैं यहाँ नहीं है, वहाँ जाके कैशियर के काउंटर पे जाओ। जब वो कहिस है कि तुम्हरे पास जाओ तो तुम पैसा लाके दो हमका, हमका कुछ नहीं पता है। दिमाग खराब है। पैसा ले, हे जगह बैठ के पैसा हमका हियाँ चाहे। तुम्हारा दिमाग खराब है क्या? दिमाग नहीं खराब है हमारा। दिमाग है ठिकाने, अगर खराब होते ना तो तुम बैठ रहे होते कुर्सी पे, नीचे पड़े होते हो। धमकी दे रहे हो, हैं? धमकी नहीं दे रहे हम। देख लो, धमकी दे रहे हैं, मैनेजर को धमकी दे, अंदर करवा देंगे ना, जमानत नहीं होगी, बता दे रहे हैं। अंदर करवा दे, तुम्हरे नहीं औकात अंदर करवावे के, ठीक है? औकात नहीं है। हाँ, नहीं है, पैसा ला रे यार, तुम सब कुछ छोड़ो, पैसा मंगवाओ, हम जाई, बात खत्म। तुम लोग बाहर निकलो, चलो उठो। हेलो, यहाँ हमारे केबिन में दो लोग घुस आए, चिल्ला रहे हैं, इनको जब बाहर निकालो। हाँ, बुलाओ, जेका बुलाओ, को बुलाओ, डराइब कोई नहीं हम, ठीक है? बुला रहे हैं। हाँ, बुलाओ। तुम तो निकलियो नहीं बाहर। नहीं, हम बाहर निकलेंगे तो क्या कर लोगे? तुम यहीं बंद रहियो। चलो ठीक, ठीक नहीं भैया, आओ, चलो बाहर आओ, चल लें। निकलो। अब है नहीं बाहर रही है, 4-5 बजे तक तो बाहर अइबे करिहीं। हाँ। देख ली तो आज जौन इनके साथ होई तो ये जानिए लागत है बाहर जितना आदमी बैठे, वो देखिए, हाथ पाँव प्यारे 500 आदमी बैठे ना। शरीर से नहीं, हाथ पाँव तुड़वा लिया। धमकी दे रहे हो, बाहर निकल मरियो। धमकी नहीं दे रहे, 500 आदमी बैठे, 500 आदमी बाहर बैठे, आओ भैया, आओ, आओ, अच्छे से तुम्हारी सेवा कर रहे, आओ भैया। ना करो, चलो। ना देखो बाहर तुम। अरे तुम बैठो इधर, तुम जाओ। नहीं, जाई काहे जाई? पैसा हम अपन लेके जीबे। चिल्ला काहे रहे हो इतना, हैं? तो चिल्लाए हम नहीं रहे भैया, अच्छा पैसा दे दो, मुझे दे दी। तो पैसा मना किए कि पैसा नहीं देंगे, हैं? अरे तो पैसा मंगवाओ ना। अरे तो ढंग से बात करी जा सकती कि चिल्ला चिल्ला के, मतलब ये कौन सा तरीका है? हम आए रहन तो हम इनसे चिल्ला रहे हैं। अरे तुम तो जने जानो बाबूजी, हमरे साइन करो, हम चले। अरे तुम बैठो, तुम्हारा काम करवा रहे हैं, तुम परेशान काहे हो? ठीक। तुम्हारा भैया का काम है भैया? हम लोन ले आए रहे। तो का बताए रहे हैं? बताए का रहे, कुछ नहीं, उधर साइन करावे के रहा, उधर करे दे रहे। करे दे रहे? और का? चलो बढ़िया। हमारा काम चलो होइगा। तो कत्ते दिन से दौड़ दौड़ाए रहो तुम यहाँ? हमका होइ गए 25 दिन। अरे बाप रे भाई, बताओ का हम बताई, 6 महीने से हमार फाइल लाग रहा है साले काम। 6 महीने से लागे? 6 महीना से नीचे हमार लाग है। अरे तो तुमका पुलिस केस कइ दे के रहा के दे तू पैसा। अरे चुप रहो यार, तुम लोग फालतू की बातें कर रहे हो, केवल काम कर रहे हैं कि नहीं कर रहे हैं? हाँ, हाँ, करो, जल्दी करो, करो, काम करो। तुम पुलिस केस कइ दे, तू अंदर होइ जाती जो इतनी दलाली कइ रहे। अरे, हम क्या हटाओ का यार? तुम काहे चिल्ला रहे हो? हम इनसे बताएं। ये फाइल लेकर आओ, ठीक। और परसों आना, पैसा मिल जाएगा, ठीक है? ठीक, सलाम। सलाम। परसों? बैठ भैया, तनिक ती बैठ। परसों काहे आवे, जब लोन इनका आज है तो लोन आज दो। अरे पैसा आज बचा नहीं है, पैसा खत्म हो गया है। ए, झूठ बोले भैया, हम अभी देख के आए, 1 लाख आदमी 1 रुपया जमा करेंगे, 1 लाख रुपया एक आदमी अभी। इ पर लिखे दे कि परसों हमका मिली, लिख के दे, परसों मिली, लिख के दे यार। कल आ जाना, कल ले लेना, ठीक है? कल आ जाना 11 बजे, ठीक है? ले लेना पैसे तो। ठीक, ठीक। ठीक भैया, तुम कल आओ, अगर पैसा मिला ना तब तुम हमका बताओ तुम। ठीक, ठीक। अरे तुम तो और भड़का रहे हो सबको, हैं? भड़काए भड़काए नहीं रहे, हमका पैसा दो, हम जाई घर का अपने। जाओ वहाँ शर्मा जी से बोल दो जाके काउंटर नंबर 3 पे, ठीक है? हम पैसा उनको बोले दे रहे हैं। वो अगर ना दीन फिर अरे हम कहे दे रहे हैं। फोन करो हमरे सामने, हम तब पैसा लेके जीवे। हेलो, हाँ, वो जो चेक जमा है 50,000 वाली, भेज रहे हैं उसको, जरा पैसा दे दो। अरे देओ यार, प्रधान जी को बाद में देख लेंगे हम। प्रधान जी के चक्कर में ऐसी तैसी करवा ले हमने। जाओ। ठीक, चलो। पैसा ना मिले तो भैया सोच ले तुम, सही खराब है तुम्हारी। ठीक बात है। सोचे थे 1 लाख रुपये बचा है, नरेगा का पैसा निकालना है, प्रधान जी को कुछ कमीशन मिल जाता है। पता नहीं ये लोग कैसे कैसे आ जाते हैं। एक तो ये जो नए लड़के आजकल पढ़ लिख के आ रहे हैं, ये बहुत नियम कानून बता रहे हैं। अब ज़्यादा दिन दलाली हमारी चलेगी नहीं लगता है यहाँ ग्रामीण क्षेत्र में। पहले तो बड़ी कमाई हो जाती थी, अब देखो जो आ रहा मारने की धमकी दे रहा है। इनका कौन सा भरोसा, कौन सा शाम को मोटरसाइकिल लेके निकले 5-6 बजे अंधेरे में कूट दें, पता भी नहीं चलेगा कौन हड्डी पसली तोड़ दिया। बुढ़ापे में हड्डी जुड़ेंगी भी नहीं भैया हमारी। ऐसा है, लाओ ट्रांसफ़र के लिए एप्लीकेशन डाल दें, यहाँ से करा दें ट्रांसफ़र कोई अच्छी जगह पे। अब जितना खाना पीना था सब हो गया बंद यहाँ पे। भैया दिन बहुत ख़राब हो गए भैया।